का सोचत हा हो राजे? का बताई यार, जब से यार एक ठी इनार क नाव सुने ही यार, ओमन खजाना वजाना बहुत रहत, उहे दिमागवा में गूंजत है। ए, उहे सलवारपुर वाला इनरवा? हाँ यार। अरे हाँ यार, सुने ही ओमा जानता हा? हाँ। ओमा जौन पारो क माई खतम भय रही ना 2 साल पहिले, उनहू वहीं में रहत ही। लेकिन यार, कैसे ओमन में रहत ही? अरे यार, सुने रहे ना, 2 साल पहिले झगरुआ किसनवा ना रहन है। हाँ। उ ग रहन झाँके वहीं 12 बजे रतिया के। हाँ। तो ओकरे बाद का भा, बतउबा? ओकरे बाद भैया, किसनवा के पता ही न लाग। इनरवे से? इनरवे से पता ना कहाँ गायब होइगा। हमें लागत है उनहू चक्कर में गए रहे, इनका कथी खजाना वजाना। खजाने के चक्कर में उनहू गए रहे हैं। और खजाने के चक्कर में अपने सब जावा जाता। यार, हम तो सुने भूत प्रेत होते होते ना, ये सब हौफा जौन उड़ावत। तू ऐसे माना, भूत प्रेत ना होते, वो गायब होइगा तुरंत वहीं से किसनवा झंगरुआ। लेकिन यार, वो जब से यार नौना सुने खजनवा को इनरवा में रहा, तब से वो गूंजता। चला, तुम्हें घुमाए दी हुआँ। चला। चला, चला, तुम्हें दिखाई दी पूरा। कहो, इनरवा या देखाता है। अरे यार, लागत है, ये पुरान इनारा लागत है। चली देखा जाए। आवा, देखी, आवा। अरे, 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 अरे भैया। का बात करता है? अरे, जाया ना यार, यार, पारो क माई एम रहत यार। यार, हमें तू डरवावा ना, एमन सब देखे यार, होखे यार, ना मनता ही है। यार, खजनवा देखाता है, लेकिन यार, अंधियार अंधियार कुछ देखाता है। अरे, एमा कुछ देखाता तो ना, ना, कैसे जाना? सोचा, दोपहरिया में जब इतना अंधिया, वो इतना चीज देखाता है। रतिया में। रतिया में तो एमन यार सोना लागत है, चमकत है, लागत है दोपहरिया में। यार, का करा जाए? अरे भाई, रात रात में हियाँ आवे लायक है ना। हाँ। पारो क माई। हाँ। पारो क माई एम रहत। यार, तू यार, नाम, नाम, पारो, पारो यार, ऐसे चिल्लात यार, ऐसे ना, किसनवा को सुनाए रहन कहानियाँ ना। किसनवा? हाँ। हाँ यार, सुनाए तो रहे, लेकिन वो यार, आज अपने से, यार, दोपहरिया बा, इस लागत है अपने से। एकदम करिया करिया इंगारा है, देखत हा। हाँ। जरूर भूतहा इंगारा है। लेकिन हम एक ठी यार, एक ठी बाबा रहत हैं, उनके लगे से कल चला जे मंत्र लइके आवा जे, कहत हैं भूत प्रेत कुछ ना हो, एक मंत्र मार देंगे, सब खतम हो जाए। ए, वो एक काली चरण। हाँ। काली चरण यार, कैसे तू नौना जान गया? अरे, वो एक दाएं आवा रहे हैं यहाँ। अरे। अरे, पारो क माई का वो झेल ना सकते हैं भैया। यार, ऐसा बात नहीं है। हाँ। तू यार, अब कल ले आके लेके आओ, तब ठीक है। चला ठीक है, देख लीन जाए उन्हों के का पावर है। वैसे काली चरण आधा जब काली चरण का दे दीजिए पंडित का ना, तुरंत फटकनी से अपन काम करिया चली। चला कल देखा चला जाए। देखी अगर काली चरण ढोंगी न निकरे। हाँ, आवा चली। तो मामला फिट हो जाए अपने सबका। वैसे काली चरण सही बाबा लागत है हम। हाँ, चला ठीक।